पल्ला सारे ना खटखटाए तो बहुत अच्छा है, पल्ला ना खटखटाए। कहाँ गा सारे ना, मिल तो गा, मिल तो गा, मिल गा, मिल गा, मिल गा, मिल गा। हे चाचा, कहाँ जात हो? अरे हम चौराहे पे जाइत है, तू चल घरे, चल घरे, चल, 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 चल। त लड़कियो एहन परेशान किहा है, का बतावे, कोनो देखिन तो ना है, लड़कियो खाली देखिस और कोई नहीं देखा। चलित है ऐसे हम जल्दी कोनो मेर चौराहे पहुँच जाई, जल्दी चौराहे पहुँच जाई। चली, बहुत परेशान होइ गन, बहुत होइ गन परेशान। चदरा तो लइ लिया ना, ट्रेन में बहुत जाड़ लागी एकरे से। चलित है, अच्छा चौराहे चली त बताई, गन्ना में दाएं आयन है, देखा तो कोई ना है। कौनो चली हम का बताई, ट्रेन ना छूटी जाए। तब ई साल चदरा का बतावे, नहरी तो पहुँच गए। अब ऐसे निकली चौराहे पे हम कोनो मेर, चौराहे पे निकली, चौराहे पे तो सवारी साधन मिली जाई। कोनो है तो ना नहरिया, है तो ना है। चलिए, चौराहे पहुँची तब साधन चाहे मिले हमें। चलित है, कौनो देखाते ना है। आ गजधरा तो आवत है, जानो हो, हरियन। दंतारियन, ई तू कहाँ धइ के कान्हे गमछा बढ़िया साल हो, बेगवा टांगे कहाँ चल रही हो? अबे ना पूछो, हाँ। सुनो। हाँ, हाँ। यार, कुछ हमें चलते छोड़ देते हो। कहाँ, कहाँ? अब सुन लो। हाँ, हाँ। बताना है घरे कोई से, ठीक है? हाँ, हाँ। और ओकरे बाद में हम चुप्पन तैयार होइ गए, परदेस जाइत है। परदेस जात हो? हाँ, परदेस जाइत है। काहे परदेस जात हो? अब परदेस जाइत है, बहुत परेशान हैं। अरे, कौन ऐसा परेशानी है? बहुत परेशान हैं। अरे, तू बतौता ना कुछ। अब परेशानी तुमका बताई? हाँ, हाँ। तो परेशानी के कुछ हल निकाल पइबो? अरे, काहे बताई दी? जौन हमरे लायक हो, जौन हम करबै। हाँ। हाँ। बात यस है हाँ। कि बैठे परी कहूँ। बैठे चलो परी? बताई दी। बैठो ना। हाँ। खालन खड़े बताओ। खड़े खड़ा बताई दी। हाँ। बात यस है। हाँ। रुदापुर का जो मेला रहा, हाँ। रुदापुर धाम वाला। हाँ, हाँ, काहे ना? ठीक है। हाँ। 10,000 रुपया मेला के पहले जेब में धरे रहे। हाँ, हाँ। ठीक? हाँ, तो कौनो चोराइ लिहिस? अब पहले सुनो तब बोलो। अच्छा। बीच में ना बोलो। अच्छा, अच्छा, अच्छा। हमार मतलब है, तुमका बताई थे, हाँ। सुनो हमार दास्तान। ठीक, ठीक, ठीक। 10,000 रुपया धरे रहन। हाँ। 4 दिन पहले से नात बात मेला के चक्कर में जुहाई गए। अरे, ये तो यह हालत है, यहू मेला के नाव सुन लिया था, बस नातेदार 10 दिन तो पहले आ जइहैं, हाँ। और मेला के बाद 10 दिन बतो जइहैं। का करी, कहूँ नहीं पाई थे कि चला जाओ, भुसनाई थे, चुन सारे निगर घट होइ गए। अब हमें बतावे देबो कि तू अपने बतावे लगबो? अच्छा, अच्छा। तब बात यस है। हाँ। अब गयन, हाँ। नात बात जब जुहाई गए मेला के चक्कर में, हाँ, हाँ। कि मेला देखब, हाँ। और ओकरे बाद रात रुकब, हाँ। नातेदारी में। हाँ। तब जब उनका आई गए घरे, हाँ। तब कुछ खाए पानी व्यवस्था होई कि ना? काहे ना, काहे ना? तब गए बाजारी से जानत हो, हाँ। आलू लीन 10 किलो, हाँ। 5 किलो गोभी लीन, हाँ। सुनो पहले। हाँ। 2.5 किलो टमाटर लाइन, तो अपना सामान तो बतइबे कि ना? बताओ, बताओ। अब 5 किलो चीनी लान, चाय पत्ती लान, अदरक लान, काहे ना, काहे ना? सब सामान मन मसाला लेके आयन, हाँ। कुल मिलाई के, हाँ, हाँ। कुल मिलाई के 3500-3600 के सामान लायन। अच्छा, अच्छा। अब लायन ओका धरन, हाँ, हाँ। ओकरे बाद 4 दिन चला, हाँ। तहलुक मेला चालू होइगा। समझ रहे हो? एक बात हमरा नहीं समझ में आवा। समझ रहे हो आप? हाँ। समझ रहे हो? जब तू नातेदरवा है तब भला तो तू सुखै खात रहे हो तब तक। ओहो। हाँ। तुसे बताए थे कि नात बात पहुँच गया है, तब लाइन है, और ओकरे पहले तोर बहुत तो रहते हैं, मतलब, हाँ, हाँ। जोरिम बाजी तो बरते रहे हो। ओहो। हाँ। अब यह दिमाग ना खराब करो कि तो सुनो हमार बात। अच्छा, चल। तब जब इतना सामान लायन, हाँ। अब हमार 3500-4000 खत्म होइगा। हाँ, हाँ। अब बचा 6000 रुपया। हाँ, हाँ, हाँ। अब 6000 रुपया बचा, तो वह में अब नात बात आई गया है, तो कसर ना चार पैसा कोई खातिर धरी। सही कहा। अब वही, हाँ? वही लेदा लेदा ले आए हुए। लेदा लेदी लाए, सब कुछ लाए, जो उनके रहा, जो सब लाए। हाँ, सही। लड़कन बालन, बूढ़ी बूढ़ा, सबका बटोर लाए। अब चार ठो लड़के अपने तो हैं। काहे, काहे ना, काहे ना? उनका खर्चा ना दे पड़ी। हाँ, हाँ, काहे ना? मेहरारू जौन है कि मेला के तीसरे दिन हुआ गए, कहे कि आज हमें सब सामान खरीदे के है। 5000 तो मेहरारू दे दिन, सही कहा। 5, 4, 9000 होइगा, हाँ। 1000 रुपया बचा, हाँ, हाँ। 1000 रुपया हमरे हित बंद रहे, काहे ना? 10,000 खत्म होइगा। खत्म। अब सुन लो, हाँ। अब जौन है कि लड़का के खांसी आवत है, बुखार आवत है, हाँ, हाँ। बुखार आइगा है। हाँ, हाँ। अब गए ना डॉक्टर का देखाएं, हाँ। वो ओकरे बाद में वो पर्ची लिख दीन, अच्छा, अच्छा। कहीं दवाई तनी जाए के बाजारी ले ले। हाँ, तो ओकरे बाद अब बताओ, उ जौन तरकारी लाना सब साफ होइगा। हाँ। और नात बात तो गए भैया, गए। खा पी के मेला देख के। हाँ। अब बताओ, आपन घर कौन में चले? अब सुनो, ये काम बताए दे तू। अब पहले हमें बोले दो। अच्छा, अच्छा। यार जान नहीं पाओ। अच्छा, अच्छा, अच्छा। अब बताओ, अब हमरे एको टका ठीक ना है। हाँ। वह कुल बड़े टेंशन मा रहेन। हाँ। तो टेंशन मा ई रहेन हाँ। कि अब हम का करी, अब मेहरारू कहे तरकारी भी ना है घरे और सब सामान ना है। हाँ। परेशान बहुत रहेन, बस जी बहुत दुखी रहा। तो हम बताई का कर रहा हूँ? तोहरे रुपया है 150? ना है। नाहीं है? ना। चलो, तोहे एक ठो कटोरा खरीद दी। बिना टिकट के जा। अरे, हम तोहे कहते जौन करो। हाँ। तोहे एक ठो कटोरा खरीद दी। हाँ। और चलो, तू आज परदेस जाए बढ़िया। हाँ। स्टेशन पर बैठ जा। अच्छा। फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे, जा। तू खुश हो। हंसत हो हमरे ऊपर। दंतारे भैया, तो का कही, हमरे लायक तो का है, भाई बताओ। कहते कि हमें छोड़ दियो। हाँ। ठीक है, हम हाँ। बिना टिकट के चला जात। हाँ। या साल लियान। अच्छा। ठंड अगर लागी तो रात का इहे ओढ़ि के सोए रहब। अच्छा, अच्छा। ट्रेनिया मा। हाँ, और हाँ। सुनो, हाँ। और ओकरे बाद में हन हाँ। पानी पत्ता बेचे आवत है, और का नाव है, सर समोसा बेचे, उन्हें लइके। हाँ। ओकरे बाद में हन खाए लेबे, जब खाए लेब तब जौन है कह देब ना है पैसा, का करी है। हाँ। और सुनो, सही बात। और परेशानी बहुत है। और हमार घरे जाए लेकिन नवा जुग आइगा। हाँ। जीपे चले लागे, जीपे। तो जीपे जब है दाम तब तो जीपे चली। हाँ, हाँ। जब दाम है नहीं तब कहाँ जीपे चली? और सुनो, हाँ। अब चला जा परदेस, लड़िका का बताएन है चौराहे जाइत है। हाँ, उ रोवत रहा। रोवत रहा तो जानेन है। हाँ। तो अब का करिए, हमें जाए दियो। हाँ? और ना छोड़ आओ, तू तो बहुत ठीक है। अरे तो रुका रहा तो झाड़े फिरिए की तो। अच्छा। हाँ। और नहीं तो एक काम करो। हाँ। 1000-2000 उधार दे दो, फिर एक महीना बाद ले लियो। हाँ? ना जाई। सही कहा था। हैं? हाँ, हाँ, हाँ। दे सकत हो? दे सकित है, काहे नहीं दे सकित है? अपन हित बंधु हो। हाँ। हाँ, दे देबे। तब जस कहा, हमारो घरा छोड़ ना जू कहा थे। हाँ, ठंडी में, ठीक, ठीक। ठंडी में बहरे जाए। परेशान ना हो, हाँ, अपने बाल बच्चन लगे रही। हाँ, हाँ, तो 1000-2000 दे दे। देखो भैया दंतारे। हाँ भैया। दाई तो देबे। हाँ। मेहरारू के चुप्पे गुपम धरे हन, LIC जमा करे जात रहे। हाँ, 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 हाँ। हाँ। और सोचे था दाई दी, अपन हित बंधु हो। मने वाले, हमार मतलब है, हमार तार हिताई बहुत पहले चला है। काहे ना, दादा परदादा तक हिताई रहा। चला आवा तब का हो मंतूरी। समझो बात। हाँ, लियो, ले लियो। और बाल बच्चन लियो, लियो, 2000 धरे रहन। हाँ। लियो, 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 ले लियो, लियो, लियो। तो सुनो। हाँ। 2000 तो देखो कोई, देखो हमर बात हमरे तोहरे ले रहा है। हाँ, और यहाँ जाने रहो भाई। हाँ। कि कब तक देबो? सुन लियो। नहीं तो बप्पा हमरे पछवाड़ा बम्बू घोंस दे हैं। अब सुन लियो, हमरे सुनबो। हाँ। यह दिसंबरवा हम रहब घर। अच्छा, अच्छा। पूरा दिसंबरवा रह ले। हाँ। रह ले दे, ठंडी है। काहे ना? बाल बच्चन लगे रही हाँ, आपन। हाँ, हाँ। ठीक है? काहे ना, अब काहे ओकरे बाद दिसंबरवा के बतिया में है, हाँ। हम परदेस चला जाब। अच्छा। और चला जाब तो कमाई तोहर पाई पाई दे दे, तू काहे तंग? ठीक, ठीक, ठीक। और सुनो। हाँ। बात हमरे तोहरे ले रहा है। हाँ, हाँ, काहे ना? जाने ना पाओ कोई। कोई ना जानी। ठीक है? हाँ। तब चली था वापसी चला, चलो, चली था। हमरो नहीं मना कात रहा जाए। हाँ, चलो। लड़का और रोए लाग, लेकिन अब का करी जब पैसा भाई नहीं रहा कुछ। चलो, ठीक है। तो सुन लियो। हाँ। बात हमरे में तोहरे ला है। अरे, बिल्कुल। बस ठीक है, तब चला जा। चलो।